जिज्जी, कहे के नाई चाही। अबकी रक्षाबंधन में गए हैं, पाँच धोती लइके आयन है, जानियो, एक ठो बुआ का दिहन है और एक ठो पटीदारी में कर बहिनी जू का दिहन है और तीन धोती अपने बहिनी जू का खरती लइके आयन है, जानी, तीनों जनी खरती। और छोटी जनी हमार जिज्जी, कहे के नाई चाही, वो तनिका मध्यम धोती लेती नाई, तुरंत उठाए बहाई दे, कहीं हमें नाई चाही। 1000 रुपया, 1500 का, 2000 का साड़ी वाली ना चाही। ऐ भवानी परई जाए बहिनी, हमरे एक जनी हई नंदी हमरे, बरहु बरिस देखैया नाई हई, और हमरे झिनकुक बप्पा कौनो त्योहारी उनसे छूटत नाई है, और कबो नाई भय होए कि नाप तौल के लइके जाए, बोरे बोरा से निकाल ले लइके चला जाई है, जानियो। और मर्दवन का कहे के नाई चाही, इतना पटीदारी करत है कि काव कही, हमरे बहिनी जी जो आए जाई तो कौनो चीज उन्हें देबो लेबो, और तनिका उनके बहिन का पट्ट दई दिहो, पट्ट से ती कही है कि हमरे बहिनिया कैसन दियो है, हमरे बहिनिया की दियो, हमरे बहिनिया कू दियो। दुनिया के चीज उन्हें चाही जानियो, कबो वो अपना नाई कही है जितना हमरे झिनकू बप्पा कह ढारत है। हे जिज्जी, अरे ई झिनकू बप्पा के आदत नाई है, जान लियो हर मर्दन का इहे आदत है हमारी जिज्जी। हमरे एक जने है कल्लू दादा, है बम्बई हमार जिज्जी, वहाँ से वो पूरा बजट बैठाए के पैसा हमें दिया है। इतने बड़की जिज्जी खरती साड़ी ले आयो, इतने छोटकी जिज्जी खरती साड़ी ले, कुकुरवे दहिजरक पुतवे हमार जिज्जी ऐसा कचुआए है कि तुमसे काव कही, ऐसा भूंकत है, ऐसा भूंकत है कि तुमसे काव बताई हमार जिज्जी। हाँ, अरे देखो ये पुरटला बाजत है। अरे एक दिन हमार जिज्जी बाजत बाजत गए वही नलियम कुल कूदी परे। आ वो घमासान वही में लड़ाई कीन के तुमसे का बताई। उज्जर उज्जर करिया करिया रहे। आ कुल लोट पेट के निकरिन, पहचानिन में आवे कवन कुकुर आपन हुआ कवन दूसरे को। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा। अरे का होई गे रे? का होई गे कलुआ? अरे बड़की अम्मा, आई गई, आई गई। अरे के आई गई रे? के आई गई? बड़की अम्मा, बड़की अम्मा, बुआ आई गई, बुआ आई गई है। अरे आगी लागे जाए हमार मैया, फिर जीव का कचाहिन भय। हाँ, फिर जीव का कचाहिन भय। फिर चली दुई बोरा सामान बन इकट्ठा कई के मन्हे देई, साड़ी लुगा देई, और कहिए पकौड़ी बनाए ढारो, ननबरिया छान ढारो, गुलगुला बनाए ढारो, गोझिया बनाए ढारो, जहिया रहे मेर मेर के बनाओ खाओ, उनका गोड़ दबाओ, उनका मूड़ दबाओ, उनका कपड़ा धोओ, जुआ हेर, दुनिया काम रांधे करे पड़त है, आई जाती तो। अरे तब का करबो दखिनहा? अरे मम्मी, ना परेशान होता, तै ना परेशान हो, अपने बुआ ना आवती, झिनकू भैया बुआ आवत ही। अरे मोरी माई, का कहे रे कलुआ? हमरे आवत है, हाय रे दादा, मर गयो, मर गयो हम। हम दादा अपना एक लोटा उठ के पानी लई नहीं पाइत, अब वन्हे हम कहाँ से कई पाइब, कहाँ से कई पाइब दादा, आगी लागा जाए, वनहू चली बैठी यही बिच्चे। बड़की जिज्जी, तै रक्षाबंधन में नाई आए रही, तै अब कैसे आई गई? काव कही दखिनहा बहिनी, काव कही, आग लागा जाए, हमरे अकिलिया में पाथर परि गए, जरि गए हमार अकिलिया। एक दिन फोन किहन, हम कहन कि बहिनी जी आयु नाई, कहिन कि का करी, बड़ा कुल काम रहा रे। हम कहन रक्षाबंधन में नाई आयु और पंचमियों में नाई आयु, तो आओ ऐसे घूम टहरी जाओ। हो दादा, वह बतिया को सीरियस ले ली, आज आग टपकी गई, काव कही मोरी मैया, अब हम का करी? अरे एक सास नाई, सास का सास हुआ जान लियो, ये हुकुम जनावत ही खाली बैठे बैठे, और फिरिंगी अस नाचा करो, ननदी नाई, सास हमार मरी तो दूसर सास हुआ ये। अरे कलुआ, ई कहाँ देखे रे हमरे दीदी का? अरे बड़के बप्पा, तरैनी चौराहा देखेन बाटे हम, हम कहन भाग आयन, वहाँ से तुरंते की चली मिठाई उठाई लाए हो, ये तो खाए मिली। अरे सरऊ तो झुआरा वाला लिहे आए होते हो, कुछ मदद कइ दिए होते हो, पैदल आवत हुई हैं। हाँ, आफत आवन देर ना लागे, पट्ट से ती आके पहुँचे घरे। हे झिनकू के मम्मी, ई गलत बात है। देखो, तोहरे बहिनी आवत ही तो हम बहुत खुश होइत है, और हमरे बहिनी आवत तब तू नाराज हो, ई तो उचित ना है भाई। हे झिनकू बप्पा, हमरे बहिनी आवत ही, चौका, बर्तन, गोबर, पानी, मुहारा, दुआरा, बनाइब, खवाइब, तहार कपड़ा लत्ता धोवे, हमार कपड़ा लत्ता धोवे, एक्को काम नाई करे देती, एक करहवा नाई तूरित है। और तहार बहिनी जब आवत ही तो का करत ही? खाली बैठ रहत ही खटिया पर। मेहावर दियो उनके गोड़े में, बार बान्हो, बिंदी लगाओ, सेनुर लगाओ, उनके लिपस्टिक लगाओ, काजल लगाओ, कुल उन्हें संहार करो, जाने हो? और चाय टाइम टाइम से दियो, 4 बजे। और नहाए जो बैठत ही, 20 बाल्टी पानी नहात ही, जाने भरत भरत हालत डाउन हो जात है। 10 बाल्टी से तो खाली गोड़ धोवत ही। तो ये हुआ हमरे बहिनी तोहरे बहिनी में फर्क। और कूद कूद के तुही डर के मारे करत हो, और हमहू करे के परत है। अरे जिज्जी, हुए चाहे जवन ना, हम्मे तो जिज्जी का भसवा बहुत नीक लागत है, राम दे बताइत है। जौन मेर कहिया आयो, गयो, रह्यो, खायो, पियो, धरे, उठायो, अपने पयो, और ओ चिंटुआ के दादा है, कुल राम दे इतना नीक बोलत है कि का बताई। जिया, गोड़ धरित है। खुश रहो, खुश रहो। आओ, ई लइकवा जौन गए रहे वहाँ चौराहवा पे, ई तो भागे वहाँ से, ना कहो हमार बैग उठाई लिहो। चलो जिया, बहुत नीक किहे आई गयो, बैठो जिया, जाई पानी वानी लइके आई, मीठा उठा कुछ लइके आई। अरे आए का गयो, जान लियो कि मर गयो, एक्को रिक्शा न पायो। अरे जिज्जी, यही घमावा महिया ई तुहू चल दिहु, बताए होते तो झिनकू बप्पा भेज दिए। का करी भैया, यह दुख का कैसे बताई हम। भैया लोग, एकर मुहावरा है हंसते हंसते जहर पीना। जिया, नीके रही जिया। अरे अब नीके का रहे हो, ननद लोग आई गयो तो कुल अकेले थामे पनो पूरा बल, अपने पनो पूरा काम किहो है बहिनी। बहुत राम दे परेशान होइ गयो, तो सोचो कि चले नैहरे, तनी मोटका रहिए तो गोड़ वोड़ हमार मीजे उजे, और फिर तनी चार दिन आराम कइके तो भाई लगे वहाँ से अइबे अपने घरे। अरे बुआ, हम्मे खातिर काव ला हऊ? काव बतायो भैया, जैसे घर से निकले तैसे बस आई गयो, टाइम भयो रहा, तैसे बस पर बैठ लिहो, बाजार से कुछ लेबो नाई किहो, अब आई गयो चौराहे पहिया, यहाँ कुछ नाई मिल्यो, सीधे चली आयो घरे। अब निरहू जाए तनी बाजारे उजारे से कुछ लई आवे, तोरो सबका खवाई दियो, हमहू खवाई दियो। हाँ, हाँ, बुआ, पैसवा ढेर दियो ताकि ढेर लेके आवे। अरे भैया, जल्दी जल्दी में परसवे भुलाई गयो और नैहरे आयो तो अब हम खर्चा करें तो लोग काव कहिए। हाँ बुआ, समझ गयो। करिए निरहुआ, अबहीं तक तू खड़ा है तो हमार गोड़वा के छुइयो? अरे जिया, भुलाई गयो। अरे भुलाई गयन, अब छुई ली था। खुश रहो, खुश रहो। जिया, पाए लागी। का रे सुखवा, ई लम्बे से पैलगी किहो, इतना दिन बाद आए हैं हम। अरे जिया, गलती होई गई, गलती होई गई। और सुखे बताओ, का हाल चाल है? पुरबहा के का हाल चाल है? अरे जिया, पुरबहा गई अपने घरे, हम बियाह उआह किहन। चलो बहुत बढ़िया भयो, अपने पे बियाह कर लियो, मेहरारू का ख्याल किहो। हाँ जिया, हम तो ख्याल करबे करबे। अरे जिया, अबहीं तो रहबे करबो। तुहैं काव लागत है, आयो और चली जाओ। सुनो सुखे, अपने पाँव आयो, अपने गोड़े, केहू आने नाई गया रहे हो, जाने हो? अरे जिया, एक ठो फोन करत्यू जिया, तो देखत्यू ना आइत। केहू कब्बो हाल चाल नाई लेते हो,